हाँ, तू हट जा। हमार मरबू। ले, ले। नहाई ले और जड़ात है। हे बच्ची, हे यहाँ आओ। का भाई? ए भाई, ये तोर महतरिया खेतवा में काउ काउ बोए बा? हमें नहीं पता, तू आओ, जब करें गाँव ना आए, मम्मी के तो बुलाए रही। केथा बिन बोलाए रही बेटवा? आलू मेड़ी चढ़ावे बिन। अच्छा, इही बिन तहार महतारी फोनवई करत हिन कि ननद अइहीं आलू के मेड़ी चढ़ही। अब इन्हें जानत हिन बुआ अपने घरे जब नाई करतीन ई कुल काम, अइहीं नइहरे में करई। अरे जा अपने महतारी से कहि दिया, बोलइहीं जिन, खेतवा में काउ काउ बोए बा? पता नहीं। जात है देखब, चना उना बोए बा कि नहीं? हाँ। चना बोए है ना? हाँ। जाती बच्ची चना रच के खोट के खाई के आवत है, अपने माई से कहि दे, बुआ के बोलइहीं जिन, बुआ गइन खेते में। ठीक बा। हाँ। बुआ बजरिया कहिए चलबू? ककरे बजारे जाबा बेटवा? चाउमीन खाए। चाउमीन खाए? हाँ। अरे त महतारी बाप ना लियाई देतेन का चाउमीन? ना। काहे के जिद करा करना, मम्मी हम चाउमीन खाब, छोला समोसा खाब। तू रोज खा, तू आज चला। अरे भैया, भाई हम ना जाबे, भाई 12 ही बजा त इतना जड़ात बा, हम जाब अब ना। चला अच्छा, दूसरी टाइम चलब, अपने महतारी से कह देवा करा ना, कपड़ा लत्ता साफ कइ देवा करे। बताओ तोहरे से कपड़ा में केतना गंदगी बा, ये तू पहिन बुआ के संगे जाबा, अब बुआ 10,000 के साड़ी पहिनी और तू जवन है वो 100 रुपये गंजी पहिन जाबा। जा महतारी से कपड़ा धोइ आवे कहा। जाना? हाँ, कह दिया बोलइहीं जिन, बुआ खेतन जाथिन चना खोटइ। आए है इतना दिन से ना, 5 दिन आए होई गया, कभऊ ना आई कहिन कि जवन हउवई दीदी आए होई गया, जा राने पड़ोसे भौजाइन से मिल ला। अब हाँ जा तेन कर जर जाए, ऐसी अच्छा जाए के काल काकी मिली रही, काहे बिटिया अब गए ना जाए, चनवा खेतवा में रच के ता। ये रच के घाम कइ देई, तनी तगड़ कपड़ा लत्ता कुछ सुखाई जाए। अब का जाई अपनन धनिया लहसुन खोटे, लहसुन है जेठनिया वालन से खोट लेत हई। वैसे पेंकर एको छुआ सामान हमार लेक मन नाई करत, पर का करी, काम हमारे ई बात ले लेत हई। बस खोटी राखी छिड़के बा, चला धो लेबै। तावा जेठनिया त हमार कमाई देखत रही, जब से आ गई बाटे, हाउ ननदिया छिनरिया। पापा से ना देखत रही लुक लुक के जात खेते में खोट ले। हमार बहुत गछिन धनिया बोइ देहे हैं, इनका थोड़ा रच के हो जाए, सही रहे। हाउ खेतवा में के है? कहो हे बहिनी, के हऊ हो? अरे काल अबे भौजी हमार सल्फर, यूरिया कुल छींटे सा, ई के है आई बा निकल ले, ठीक ही रहे। कहो हे बहिनी। अरे छोटकी भौजी, का ई है? कैसन मुँह तोपत है? ठंडी लागत रहे, सोचे हमरे मुँहना के शीत न लग जाए, कल ही पार्लर में से आए है। अच्छा, अब ई बतावा, तू तो कहत हू, अबे ओह दिन हमसे कहत रहू कि हम बड़का के कौ सामान छुइत नाई, जौने रास्ता वो चलत हिन, वो रास्ता हम न चली, थूक देइत है। करे भौजी, कैसे ओकर ते धनियवा खाबे रे? कहाँ धनिया खोटत रहे? अरे लेहे ते हऊ का झूठ बोलत हम हऊ? अपने खेतवा में से खोट के आवत रहे, तब से छटक के गिर गए, मिनवा गड़त रहा, उहे सीधा करत रहे। अरे मिनवा सीधा कर, का ओकरे खेतवा में मोहर के भूत करत रहू का? हे देखा, ज्यादा जिन बोला ननद हऊ। अरे ननद है त का, नैहरे में हम नाई बोल सकित? अरे बहिनी, तोहई हमसे बड़का कबो कौनो चीज लेइत नाई, हम खाइत नाई, अउ उही कन धनिया नोचत रहू, सोझा आँखी में धूर ना देत हऊ, हम धनिया ही नाई नोचत रहे। हाँ, तो देवरान जेठान है, हम सब चाहे जैसे रही, तू के हो तू बीच में पड़े वाली? ई कैसन देवरानी जेठानी के एकता है कि गाँव भर गाय दे, हमसे देवरानी जेठानी पटबई ना करत, ना हम उन्हें कुछ दे ले, ना वो हमें दे ले। जैसे कई काई हो ना, वैसे जाने। हाँ, हे देखा भौजाई, हमरे ऊपर ज्यादा जिन चढ़ू, काऊ कई काई है हो? कवन चोरी छिनारा के का कई के आई हई? जवन कई के आई ना, कुल पता बा। काव पता बा? काव पता बा हो, तू हमें बतावे ही लगे, काव पता बा? काव पता कई के आई हई? तब आज भतार छोड़िन दे। भतार हमार छोड़ दे, से ढोकवा चापब ना त ही रह जाऊ, बता दे। अबे तू ना जान, तू ना का चीज होत ही। त हमार झोटा पकड़बू, तहरो ऐसे पकड़ नचाए देबे। नचाए देबू। कुकुर देखे तोहर ऐसन करता बा, तबे तोहरे लगे केहू ना जाता आवत, केहू ना। हाँ, कुकुर ऐसा लुक लुक त पहुंची रहा तू दुआरे दुआरे। तोरे कम ना आई है रे, कई दिन तोरे किहाँ रोटी तोड़े गए है, कुकुर बिलार बनवत है, कई दिन तोर रोटी तोड़े गए है। अरे राम हो राम, भौजी सड़िया दे दे तू, हमार नाई सुखान बा, 10-10 साड़ी बैग में रही तब। तोर माछ खाए कहत है ना, तोरे बोलाए कभौ नहीं आई। अपने भतारे माछ खो। तोर माछ खाई रे, कहीं अपने भतारे खाई। हाँ, त तई हमसे जरबे करते, हमार माछ काहे खात है? जैसे अपन माई बाप खाए लेके, वैसे साधा दूसरो खाए ले जा। तई खा ले। भौजाई का भाई हाथ में हुआ, समझ लू। काहे ना हो गई? घोटा के चाप देब, हाँ। हे देखा, अबे हाँ, जानतू ना कपारे पे। ननद हईन। हाँ, तो जानते ना रहे तू ऐसे, तब तो बड़की भौजी कहबे करत रही कि तोहरे बारे में जौन जौन बात बताई देस कि ना, दाँते अंगुरी दाब लेबू कहि। तोहार बड़की भौजाई। हाँ। और तू हऊ एक नंबर के बदमाश। चला अब्बे हम चल के बतावत हई ना, अब्बे बता दी तब तो बताई। तोहर खलऊ, कब्बे से तोहई बोलत रही, एकर का मतलब? अब्बे तोहई हम बताई थे देश के माई, हमें ठुमकिया गऊ, अब्बे बतावत। कहो हे, तू बड़ा कहू है? तू कैसे बता बड़ा कहू है? हाँ? हाँ, वही करे। कई दिन खियाऊ, हाँ? काहे नहीं खाए? अपने बहिनी कहा ना, और हमें अगर गारी देबू ना, तो हम दाँत धई उपार लेब, बता दे। ऐसे अपने बहिनी कही, जब बाहर खाल होए, भतार गाड़ू होए, तई है रे, तई है। तई है। हाँ, चट्टिन कतऊ के। बदमाश कतऊ के। चार दिन बिना आई है, एको दिन माई हमार पानी नाई पूछिन है, और हमार भतार गाड़ो कहत है। 10 दिन होइ गए, नाई कहीं भौजी खात बटाई देई। तोहार खाई से का हाथ बटाई दी? काहे नाई खाती देश के माई? बड़की भौजाई चला त जवन हम आई थे, तोहार शकल देखे खोते एको दिन नहीं आई। हाँ, हाँ, जी ना उते बदमाशवा, जी ना। हाँ, तोर त बहिन बा ना आवे बिना। हाँ, हम का करैया? हमारे बहिनी के इतना अच्छा स्वभाव बा, जौन आवत है, ओकर रखी थे। देश के माई, जैसे अपना है ना, ऐसे हमरे भैयवा सिखा दिन, उहो 10 जरक ना बहर खाल नहीं ते। जब देखा तब लड़े बिन उतार रही है। ला ना ले तोहार धनिया, ऐसन खेत में ऊपर पड़ जाए तार खेत। और देश के माई तू हमें ठुमके गो, तोहई हम बतावत है। बताई थे ना, अबे बड़की भौजी से बताई थे, अबे इनके देश के माई के मन के करवाई। बहर खा लो, कहाँ जात हऊ? हे देखा भौजी कहा थई ना, अब आए हमें जवन ना करे चाहे भौजाई संगे ना, वही करब, समझ लू। का करबो अगर हमरे जेठान देवरान में झगड़ा लड़ाऊ, न तहार नैहर त्याग दे, फिर बताऊ। जो तोका जवन करे के चाहिए, न तो झूठ पूरा लगाए लगाए आग लुक्की, न तो ससुराल छोड़वा दे, फिर हमें बताए दे। तू का चाहत हो? का सोचत है? ना बोल, ना बोल, ना बोली हो। तू बउआ चली जा। हाँ, हट जा। हमें मारू, हमें मारू। देश के माई ले। तू ले। ले। देश के माई। हाँ। का तू सोचत है कि ना बोली, ना बोली? इहे ननद के इहे सम्मान, मान सम्मान देत हऊ तू? बोलाइ के लाते से तू हमें मारू है? हाँ, तो इतना तो है, कदर बा, इज्जत बा, सम्मान बा, भौजाई सम्मान करू, तू ना इलाज चलाऊ देश के माई। जब तक बियाह ना किए रहू, तब तक लात मुक्का मारू ना सही ले, लेकिन अब तुम्हारा हमसे ना सहाय भौजी, समझ लो। बस 12 हाथे के आंसू निकाल रही है माई, ओकरे बाद चढ़ाई देंगे भैया के। चल थे बड़की भौजी सब है बताई थे ना, न सब कुल बात बताए कहे का रहू। अबे हम बड़की भौजी सब बताई थे। इहे करत हऊ तबे देवरानी जेठानी नाई पटत। एहर के बात एहर, एहर के बात एहर। ऐसे करबो कबो तहार घर न बन पाए। हम भौजी से बतावत हई ना। ए बड़की भौजी, बड़की भौजी रे। हाँ। आई इहाँ आवा पहिले तू तो। आई चल जा रहे आओ। आवत है। माई हमार बोलवाई के मारिन हमार मुँह सुखवाई दे हैं। जानत हो भौजी, इतना हमार ओटका पुराने कहीं आइन ने, कुछ पूछा जिन। हाँ, हाँ, दागा खोल। भौजी, ये तोरे खेतन धनिया नोचिन है। ए बाहर खलऊ, का अंदरवा से तू लड़त हऊ, बाहरवा आवे। का कहे, तोहरे नइया बेशरम नाई है हम। अब तू हो देश के माई। का? भौजी सुबह पूछत रहे, भौजी कहा था इनके जवन हुए, उनसे हम कौनो लेन देन नाई ना, हमार खा पियम नाई, लेकिन भौजी आज जवन तू हरकत हमरे संगे किउ ना, बहुत गलत किउ है। हम नहीं कुल बताए हैं। का बताए हैं? कि मार नंदी छिनार है। आए तार झोटो ऊपर फेंक देब। आवा बाहर खलऊ। आवा तू। आवा बहरवा निकल के लड़ा, मुँह में करिखा लाग बा का? तोहरे मुँह में कर नाई लाग बा ना, तबे तू गाँव भर गन्हवावत हऊ। हम सूट पहने रही ना, तो नाई आवत रहे, समझो? हाथ का कर लेबू तू? बहुत कुछ कर लेबे, तो गिरा के मरतू ना। भौजी कहत है ना, तोहरे बारे में इतना उल्टा सीधा ये बोलिन भौजाई ने, हमें कहीं ना आइन, हमें कहतिन तहार ससुरे वाले छोड़ दे, हमें बहुत कुछ कहिन भौजाई। जिन रोवा, जिन रोवा। चुगलखोर हबे करी बचपन के। अच्छा, बताओ। जवन घुघुट्टा तारे खूब बोला थू ने, हइसे मार दे मुँह तो फूट जाए। अरे देखा छोटवा है। बताओ, देवरान होई जेठानी के ऊपर हाथ उठावत हो। भौजी, एकरे केथा घमंड होई जवाब रेत ना। हम बताई। इनका भल मनई है। पूरा पाटीदारी नंबर 1 है। अरे बाऊ नंबर 1, चारों ओरी मुँह मारत है, नंबर 1 है। जा, चला। कहो ये बाहर खलाओ। जैसे तू मुँह मारू है, अब दूसरे बोलबू। भौजी कहत है ना, इनके पकड़ तो भाई कुचिन देई हम। कुछ देगा। छोड़ा तू हमें, हम रख के आवत है। लेकिन जा, हम पी नाहीं। नाहीं भौजी, ई तोहरे बारे में उल्टा सीधा इतना बात, जब तोसे नाहीं कौनो लेन देन बा, पूछा तोहरे खेते में काहे कितना टेस्ट बा चाय में। अरे माँ सड़िया। बोला, बोला, बस करा, जाए दे भौजी। दिस की माई। ए, अकेले ही हऊ। चढ़ा कपारे, आवा चढ़ा तब बताई तोहईं। ला, ला दिस की माई। तू आवत हऊ? ला भौजी, भौजी तई जा। ऐसे तू ज्यादा बोलबू ना, दोनों मिले चल के भगवत चाप देना मर जा। हाँ, तबे चपा है, तबे आई हूँ बाहर खलाओ। अरे मर जा का किराए, किराए मर जा, जेका रोटी बिन तरसबू बाहर खा लोग भतार गाड़ा। बतावा, आई है ना हमरा ही मारे। जेका आज तक केहू ऐसे तक नाई करे। ए देश के माई नैहरे माई खमाई मारिन। आवत है भतार गाड़ू, आ तो सबके अंदर है, अंदर कुछ कुछ ने ना अपने पैर जूता बनैले है, फिर बताऊ। लागत कि कमरिया में कौनो मारत है। बाहर खड़ो कर तोहरे बताई है। ना तोहरे भतारे लगे फोन के न शिकायत करे, फिर हमार नाम आज छोटका ना देखत रहा। हेलो, हाँ जीजा, इहे कुल रह गया रहा। अब बतावा, अपने मेहरारू के भी छोड़े जैसे छोटू साँड़ नाचे। अरे हमरे ऊपर चढ़ चढ़ मारे जीजा। अबे तोहई नाहीं पता चला हम के का बतावत हई। अरे तोरे मेहरिया के बाहर खलवा के। अरे पटक पटक मारिस खेतवा में जैसे बिल्लिया चूहो के नाहीं खदेरत, वैसा ही हमें खदेर खदेर काटेस। अब बतावा, अपने मेहरारू तू समझा नाहीं सकता? इतना निहुराई मारिन जीजा, का बताई। हे, तोहका तनको शरम नाहीं आवत बाटे? का तू आ गयो बाहर खलाऊ? नंदे घर बिगाड़त हऊ। आ देख, चार लात मार के चली गई, अब कहत है नंदे घर बिगाड़त हऊ। हाँ, ठीक बा, जा शिकायत करी त फिर ओका बैठा के तू खियाऊ जिंदगी जनम। हम का करे खियाई? मंगाए हो अपना जाके बने खियावा, बैठावा, मतलब। अब तो है, अब कोनो मतलब हमसे एकदम ऐसे नहीं तो सी। हाँ जा, बताओ देश की माई हमें मार के गईन है और खेते में लाते लाते मारिन है, तू जा तू ऐसे भौजाई के मारत हो। ठीक बा, बात कर तो तोरे भौजाई से हम खुदे बताई। हाँ जा बताई दे। हाँ, हाँ, बताई हमार भौजाई कब हम मानी नहीं सकती। बतावा, ए बाहर खलाऊ भतार गाड़ू जब से घुंघुटा तरे ऐसी रहत ही ने, सबई सब कहे हैं, जे घुंघुटा तरे रहत है, उ कांड अंदर से करत रहत है। कांड करते हुए का बताइए का? और बतावा, इतना मिर्ची उगलत है, ओकरे संगे। हाँ, उ जौन आइबे कन्ना नदिया, ओकरे संगे मिल के हमें कुछ आइन है। दोनों जने कूचब, रुकी रहत जा, बाहर खलाऊ एक गलती कर सबके पकड़, दोनों जने कूचब। बतावा, हमार भौजाई हमरे संगे ऐसन करत हईन, अगर हमरे ससुराल वाले जान जाई कि इनकर नैहरे में इनकर कदर नाई होते, हमार ससुराल वाले हमें कितना ताना मारिहैं। ये तो हमार भौजाई लंका डाइन निकल गई। एक भौजाई कैसन बा, एक भौजाई कैसन निकल गई। हमरो कुछ समझ में नाई आवत, हम कैसे फोन लगाई कही अब हमें लियाई चला। अब का यहाँ से सुक्का गारत हऊ? जा, तोरे भतारा के फोन कर दे, आवा बिट्टी के लियाई जाओ, आवत है, जा। को भौजी, तोहे मना करे हमरे आदमी के पास फोन मत क्यों ना काहे ना करी? रानी रच को तोहर शरम बा, भौजाई के ऊपर लाते कहीं मारू, हाथे कहीं मारू, और तार शिकायत भौजाई ना करे। देखा भौजी, हम तोहे का बताई, मैं कुछ समझ नहीं आवता। अगर आज हमारा आदमी आए गया ना, हम जिंदगी भर के नैहर त्याग दे। तू सब त्याग दे। हमसे तोसे झगड़ा पर ननद भौजाई में कैसे ना होत। तू हमरे ससुराल चढ़ी गई, बस फोन कइ के। झगड़ा लड़त है, हमरो झगड़ा होत है, पर ननद लाते कहीं ना मारतीन भौजी के। ठीक बा, हम अपने आदमी फोन तो करे, हम फिर से फोन कइ के बोलाई चली जाते। अगर हमार भाई पूछे तो ओकर जवाब सवाल दू अपन। हाँ, हाँ, दे दे जा। हाँ, नहीं ते अबे कहा थे जवाब सवाल दे दू, सवाल के जवाब नहीं बा हमरे पास, एक एक प्रूफ बाटे।